अरे चिरकुटवा, चल यहाँ आओ। हे बप्पा, देखो, बात सुनो हमार। हमरे फार्म के सामने हमार बेइज्जती नहीं करो, जाना। घरे चलो, जितना मारे क होई चाहे काट डारो। हम जाने थे तू मारे के मारे आया हो डंडा उंडा लेके। तू का सारे मारे कहत हो? सारे ऊ मार मारब कि तोहरे रोले रोआई ना आए, जाने हो? तू आए रहो धान काटे, बतावो, आए के बैठ के धाने में दारू पियत हो, दारूबाज होइ गया हो तू। अरे बप्पा, इंसल्ट न करो हमरे फार्म के सामने। घरे चलो, कही तो जितना मारे क होए मार लियो, लेकिन यहाँ ना मारे बप्पा। हे बप्पा, बतिया मान लो हमारो। जान ले चिरकुटवा, छोड़ दे डंडवा, छोड़ दे, इतना भलाई है, छोड़ देबे तब तो जाना नाई मारब, आ नाई छोड़ो सार, तो तुमका यहीं बखलियाए देब सारे, पीठी पे एको बखला ना रह जाए तोहरे, जानो। अरे गुरु, डरात का हो? उठा के लठिया घुमाए नहीं देते हो? चार लाठी। हाँ ये गुरु, का डरात हो? मार दो, के होई? अरे गुरु, न मार पावो तो हमके बतावो, हम आए थे, घुमाए देथे चार डंडा। ए चिरकुटवा सारे, ई काव कहवावत है? तब्बे त कहत है सारे, तोरे करा धरा है सारे, तुमका तो हम अब छोड़ब नाय। अरे बप्पा, ई हमार नया चेला है कुल। दो चेला भाग गए, इहो नहु के भगावे चाहत है का? अरे इनका नाई मालूम है, चुप रे सारे, ई हमार बप्पा होए, बोली थे बप्पा होए, बप्पा होए, तोहन के सारे ही समझ नाई आवत है। तोहरे चेला होए कि सारे हमार गुरु होए। हाँ? अरे गुरु, तो पहले नाई बताए चाहत रहा। तब का सारे माइक लेके चिल्लाए, हाँ? कि प्रचार करी फोटो चिपकाई पिठिया पे कि हमार बप्पा होए। ए बप्पा, जानो, चलो घरे, हम आए थे, जितना मारे क होए मार लियो। ये ना मारे बप्पा, सब लोग देखत है हमका, मार देबो तो हमार कोनो इज्जत रह ना जाए, चिरकुटवा बर्बाद हो जाए बप्पा, जानो। नाई, नाई बेटा, चलो, तोहार जौन है मटकी अम्मा है, हथिया, हथिया से चली तो हम बताई थे सारी बात। ये अपने बप्पा के मरवावत रहा, मरवा दिहा चाहत रहा, रणुआ होई जइबू रणुआ तू, तब तोहारे अम्मा खबर लेत है बेटा तुहका। तो हम नाई खबर लेबो, चलाओ घरो, चलाओ। अरे बप्पा, तू का चाहत हो? अम्मी चाहत हो मर जाए हार्ट अटैक से? ओके वैसे हार्ट अटैक के बीमारी है, तू ई बतिया बताई देबो तो हार्ट अटैक आ जाए, जाने तू खुद रणुआ हो जाबो। देखत हो भैया, ऐसे आपो सबक लइका कहत हैं, कहत है रणुआ हो जाबो। करिए सारे। चिरकुटवा सार, ई हमार बाप होए, हम एकर बाप नाय होए, ई हमरे इज्जत उतारत है सार, रहल बेकार बा यहाँ सार, हम ही एकर ऐसे जे लपटियाए अपन मुड़ फोड़े, अपने पैर पे कुल्हाड़ी मारे, ते ही ऐसे लपटियाए। अब हम चलित भैया। अरे हे बप्पा, हे सुन बतिया, सुन। तोर सार कौनो बात नाय सुने के, ते होए सार हरामी, ते कान कहाँ से हरामी पैदा होई गे सार। मान गया गुरु। हाँ ये गुरु, तुम तो बड़ा खिलाड़ निकले, तो बप्पो से खिलाड़ निकल गए तुम। अरे सार, तोहनी के काव जानत है, अपने गुरु के जानत है चेला? सार, गुरु होए गुरु, जाना, बप्पा हो चाहे मम्मी हो चाहे केहू होए, कलाकारी में तो हमसे आगे केहू नाई है। ई बताओ पिलपिलिया पिल्लवा, पैक लगावे में मजा आवा कि नाई आवा? अरे गुरु, बहुत मजा आवा। सार सुनाइबो करबो, कुछ मूड बना है, चलो घूमे के मन करत है। मैं शराबी, शराबी, मैं शराबी। ओके गुरुजी। ओए शराबी, शराबी, मैं शराबी। शराबी, शराबी, मैं शराबी नहीं, मुझको बोतल ना दो। अरे भागत कहाँ है? अभी वीडियो बाकी बा। गली में निकला कटरीना, गली में चिरकुटवा आया है। पिल्लवा, पिलपिलिया। हाँ गुरु। सारे तोहनी के हम गुरु है कि ये चेला? आदर नहीं करत है। बोला गुरु, का बात है ये? गुरु हमारे लिए भगवान है। बोलो गुरु। तो ये बताओ सारे, हम गाए थे, तोहनी के पाए नहीं गाए था पहला। तोहनी के गाओ सारे, हमने सुने दो। ओके गुरु, ओके। अरे गली में निकलो कटरीना, गली में चिरकुटवा आइल बा। हाँ? नहीं गुरु, अब गाना होई तो नाम तो लेवे के पड़ी, तब ना आपका नाम ऊपर होई। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। अरे चेला लोग, शुरू हो जाओ, बड़ा गच्ची का माल आवत है, हमार तारीफ करल शुरू कर दो। हाँ गुरुजी, एकदम। गली में निकला कटरीना, गली में चिरकुटवा आइल बा। हाँ? अरे चेलवे, मैडम हमका देख के काहे हंसत हैं? अरे गुरुजी, आप बहुत नेक और सुंदर हैं। हाँ, हाँ गुरुजी। तो और नाही का, चिरकुटवा स्मार्ट हइये है। अरे हमारे गुरुजी केहू से कम थोड़ी हैं, शाहरुख खान, आमिर खान से, सब फेल हैं इनका आगे। गुरुजी, और कोई कमी पड़ा हो तो बतायो, और तारीफ कर दिया जाए। अरे नहीं यार, बस करो, का जान लेबो गुरुजी के? अरे हम तुमको देखकर नहीं हंसे, वो पीछे देखकर हंसे। पीछे तो देखो एक बार। हाँ? अरे सार पिलपिलवा, पिलवा, ई काव करत रे सारे? गुरु के इज्जत नाहीं करत है। अरे गुरुजी, सुबेरे से तू घुमावत है, गोड़ दुखाए गए है, तो हमने कहा गए, गुरुजी के बेड तो हमने के थाम नहीं पावा जाई, पारी पारा चल, एक बार तैं उठा के ले, हमें बैठ जाई, फिर ओकर बाद हम उठाई लेब, तैं बैठ जाए, तो ऐसे तो करत आवा जात है सुबेरे से। तू नहीं देखे हो का? हमने सभी को मालूम है कि आपको मालूम है गुरुजी। हाँ, हाँ, गुरुजी, हम कहाँ जानत हो तू? चले हैं गुरु बनने। अरे ये मैडम, हमारे शकल सूरत पे मत जाइए, हमारी हस्ती बहुत बड़ी है, जानती नहीं हैं आप। ऐसे नहीं दो चेला रखकर चल रहे हैं, आप क्यों नहीं चल रहे हैं दो चेला रखकर? अरे वो तो हम देख ही रहे हैं तुम्हारी कितनी बड़ी हस्ती है, ये गाड़ी भी नहीं है चलने के लिए और आए हो हस्ती दिखाने। पहले गाड़ी खरीदो जाके, फिर आके हमको हस्ती दिखाना। अरे गुरु, बेइज्जती। हाँ, हाँ गुरु, बेइज्जती हो रहा है। बेइज्जती तो सार तू ही सब कराया है पहले हमार। इज्जत नहीं करता सारे। उतर सारे नीचे, उतर। गुरु, अब ठीक है? का ठीक है ससुर के नाती? बेइज्जती कराई दियो तो फिर इज्जत के का हो? अरे मैडम, हमारे गुरु को आप नहीं जानती हो। हमारे गुरु बहुत महान आदमी हैं। आज ही चाहे तो आज ही फोर व्हील ले लें, अपाची की बात ही मत करो। हाँ तो मैडम, गाड़ी वाली बात है ना, तो हम कल ही आपसे गाड़ी पे मुलाकात करते हैं, ठीक? हाँ तो ठीक है, हम डेली यहीं से गुजरते हैं, कल देखते हैं तुम ले लेते हो गाड़ी। आए हैं बड़ा गाड़ी लेने वाले। हमारा नाम है चिरकुटवा, प्यार से हमें चिरकुटवा बाबू बुलाते हैं लोग, राजा बाबू कहलाते हैं गाँव में अपने। हाँ, हाँ, मैडम। हाँ, हाँ, ठीक है, चलो, ठीक है, इसी टाइम कल मिलते हैं। अरे हट रे सारे, देखे दे हमका, अब हम खड़ा हो जाते जाके सास ससुर के नाती। ओके गुरु, माल मिलते चेला को भूल गए, ऐसे गुरु तो हम देखे नहीं। अरे नहीं यार, ऐसी कोई बात नहीं है, तुम लोग हमारे सदस्य हो, चेले हो हमारे, तुम लोग जो कहोगे वही करेंगे। जाने दो, ऐसे जाएगी, हजार आएगी। गुरुजी, हमारा कहना ये है, इसको साले को पटा लो, बहुत भाव खा रही है। हाँ, हाँ गुरुजी। देखा था भैया, जौन हम सोचित रहे, ई सब बोल दिए। हम ई सबसे बोलवाए लेत भैया, या नहीं वाली करब अपने वाली, लेकिन ई सबके बोलवाए के तब्बे करत ही हम। अरे तू सब ज्यादा फोकस करत हो तो ठीक है, देखित है काल, काल मुलाकात होई। तब गुरुजी गड़िया लइ आ जाए, काल गड़िया खरीदबा। अरे वाह, मजा आ जाए गुरुजी, हम गाड़ी से चला जाए। काल तो गाड़ी लियाए तो लियाए सार, चाहे मार काट क्या ना हो जाए, चाहे जमीन बिके पड़ जाए, इज्जत उतरे ना देवे के है। वीडियो के आगे देखे के ना, चैनल को सब्सक्राइब करो, कमेंट में पार्ट 2 लिखो, पार्ट 3 लिखो। ये वीडियो का भैया पार्ट 3 होई, पार्ट 4 आगे वीडियो का आवत है। भैया ज्यादा पार्ट के नहीं है, 10 पार्ट का है।